अब ये बताओ, के हो, कहाँ से आए हो? हम बैंक से आए हैं। अच्छा, आओ, बैठो भैया। तो भैया, कहाँ से आए हो भाई, के हो? हम बैंक से आए हैं, भारत सरकार, और हम गांव-गांव जाके बीमा करते हैं। तो अगर आपको बीमा कराना है तो अपना-अपना आधार, बैंक पासबुक कराइए। हाँ भैया, तो बीमा होइ जात तो और बढ़िया रहा। तो अपना-अपना आधार कार्ड, बैंक पासबुक लाइए। ओ भैया, रद्दी, आधार कार्ड, पासबुक ले आओ भैया। क्या कहा दादाजी? रद्दी, आधार, पासबुक? रद्दी लइकवा के नाम है। ओ भैया, रद्दी, आधार कार्ड, पासबुक लेके आओ। बाबा, आजी कहूँ गई हैं और हम ढूंढे नाहीं पाई। तो बिना आधार पासबुक के काम ना होई भैया? हो जाएगा, लेकिन रुपया लगेगा 1-1 हजार। तो रुपया हम मंगवाई थे साहेब, कमवा हमार होइ जाई? हाँ, आपका नाम क्या है? बहोरी लाल। बहोरी लाल, ठीक है, रुपया मंगाइए, हो जाएगा। बहोरी नाम है ना? हाँ साहेब, बहोरी नाम है। पिताजी का नाम? असरफी लाल। लाइए, रुपये लाइए 1000। ओ भैया, फाट रुपया ले आओ। साहब, ये तो फटी नोट बोल रहा है बुड्ढा। अरे, हम तो नकली चला देते हैं, कम से कम असली तो होगी। अरे, तो लड़िका के फाट नाव है। ओ भैया, फाट, कतना देर लगाए हो, नाहीं आयो अभी। ले बाबा रुपया। हम का करी रुपया, साहेब कहीं दियो। साहब, ये तो सचमुच फटी हुई है। अरे चलो, फटी है, कम से कम बोहनी तो हुई। तो दस्तखत करते हैं कि टाप? अरे, हम दस्तखत करी थे साहेब। तो आइए, दस्तखत करिए यहाँ। आओ। आपका तो हो गया है, अगर आस पड़ोस में देख लीजिए, कोई और कराना चाहे तो उसको संदेशा भिजवा दीजिए। भिजवा दे साहेब। हाँ, तो बुलवा लीजिए। हाँ, बुलवा ले भाई। जाई हम बुलवा। हाँ, बुलाइए। साहेब नमस्ते। नमस्ते, नमस्ते। ऊ हमरे यहाँ बहोरी दादा गए रहा अब्बे, तो बतावे लगे गउँवा में हन कि कोई साहेब आए हैं, जीवन बीमा करत हैं। तो साहेब, कै साल वालन का बीमा होत है? इसमें कोई परहेज नहीं है, इसमें बुड्ढे हों चाहे बच्चे, सबका हो जाता है। सबका हो जात है? और बहुत अच्छी बैंक है और नया स्कीम आया हुआ है। ई सरकार कौनो नवा स्कीम पठाई? नवा स्कीम भेजी है। तो हमरो लिख लियो साहेब। हाँ, तो हो जाएगा, अपना आधार और पासबुक। नौवा लिखाऊ का, बाद में ले अइबे, अबे इके हइये हो, अबे जाबे लेबे, दे देबे। नाम क्या है? नाम हमार है होशियार। होशियार। और पिताजी का नाम? उनका नाम है बिदोरे। बिदोरे। तो लाई, और 1000 रुपये लगेगा। तो साहेब, 1000 रुपया में घर भर के बीमा हो जाई? 1000 में पूरे गांव की हो जाएगी? कैसी बात करते हैं? 1000 में आप ही का होगा सिर्फ। 1000 में एक्के मनई एक ही लोग का होगा, आप ही का होगा, जो लोग कराएंगे उसी का होगा। तो लिखो फिर साहेब। नाम क्या है आपका? नाव होशियार। तो दिए परी साहेब रुपया, वो असर हो पाई? नहीं, वैसे नहीं होगा, रुपया आपको पड़ेगा। तो उधार न करिए हो। नहीं, इसमें उधार नहीं होगा ना, तुरंत जमा होता है वहाँ से, बीमा हो पाता है। अरे, धरे रहन कोनो दूसरे काम खातिर, लेकिन अब आई गयो है तो। एक, दुई, तीन, चार, पाँच। एक, दुई, तीन, चार, पाँच। पाँच दूनी 10। लियो साहेब, धरे रहन दूसरे काम खातिर, लेकिन अब आई गयो है तो लियो। लगिए तो नहीं। करो, दस्तखत करो। तो चौपट होइगा सरकार। हम तो दस्तखत करने को बोले। अब वो चौपट ऐसे होइगा कि बताओ तो 10 तखत और हमरे एक तखत है। अरे, चलो, अंगूठा लगाइए। हाँ, ई वाला तो हम जनते ही, ई तो हम तमाम जगह लगावा है। ई वहाँ बोरा जाई? इसमें, इसमें। बताओ साहब, कहाँ? यहाँ लगा दीजिए। कै साल वाला होई बीमा हमारी? ये 10 साल का है बीमा। 10 साल मा 1000 का बीमा बन जाई, अगर हाथ गोड़ टूट जाए तो मिली कि मर गए तब मिली? नहीं, मरे के बाद मिलेगा। उसके पहले नहीं मिली? उसके पहले नहीं मिलेगा। ठीक है, जाइत है, कोई और अगर आवे वाला हो। हाँ, कोई और अगर करवाना चाहे तो उसको भेज दीजिए। साहब, हमरो बीमा करा दीजिए साहब। साहब, बीमा हमार पहले कीन जा साहब। अरे, पहले हमार कर लीजिए, पहले। नहीं, नहीं, पहले हमार होई। अरे, दोनों लोग का हो जाएगा। पहले हमार, समझ नहीं, पहले हमार होई, तब दोनों लोग का हो जाएगा, समय नहीं लगेगा, समय नहीं लगेगा। लिखा जाए, लिखा जाए। ए, सुनाओ, सुनाओ, ये कहाँ होत है हो? हाँ? बहरी? अरे, ये पहले बीमा होत है भैया। ए, तोहरे दुआरवा पर अतना हल्ला का होत है हो? अरे, मोरे मौके पा गयो लंबरदार, तू बीमा कराए लियो। बीमा होत है? हाँ, बीमा होत है साहब, तू कराए लियो बीमा। हाँ, तोहार सबका होइगा। हमार लोगन होइगा। साहब, नमस्कार। नमस्कार। क्या नाम है आपका? बैठो तो सब कोई, अब्बा करवा लिहो तनी। कोई आ जाए तो अपना जानकारी नाहीं पूरा लै सकत हो, वैसे चट से बीमा करवावे लागत हो तू सब कोई। साहब। क्या नाम है आपका? हमार नाव तो बाद में पूछो, पहले हमका ये बताओ कि तू कौने बैंक से आयो है? बीमा कितने का करवाना है? लाख, 2 लाख, 4 लाख, सबका बीमा होता है। हमारी बैंक पुराने बैंकों का एक नया शाखा है। और वह तो हम पूछत है साहब कि तोरे बैंकवा के नाव का है? अरे, नाम से बीमा करवाना है या कि बैंक से? और देखो, ऐसा है कि साहब, हमें नामे से बीमा करवावे के है, क्योंकि आजकल बहुत 420 बैंक आए गए हैं, जैसे भरोसा बैंक है, नारायणा बैंक, और एक और कौन बैंक आवा रहा हो अपने हियाँ? भाग गवा वो। कौने बैंक से आयो है? इसमें से कोई बैंक नहीं है। आपको बीमा करवाना है कि नहीं? नहीं, करवावे तो हइये है, वैसे हम नहीं आन है, लेकिन जब तक तू नाव ना बतइहो ठीक से, कोनो जान पहचान वाला बैंक है, तो वैसे थोड़ो बीमा करवावे के है, ये गाँव का लुटवावे के थोड़ो है। हमें तो कोनो 420 लागत हो तू सब कोई। चलो मुंशी। रुको, रुको, पहले नाव बताओ, कौने बैंक से आए हो? वैसे कहाँ चले गए हो लंबरदार? ये गाँव के लंबरदार हैं, ऐसे न जा रहे हैं। आप नाजायज समय नष्ट कर रहे हैं। आम खाने से मतलब रखिए कि पेड़ गिनने से? देखो, ऐसा है कि आम खाए से तो मतलब होता है, लेकिन पेड़वा जाना जरूरी है। आए और नाव बताओ तब जाओ। हमारे बैंक का नाम है बेसहारा बैंक। बेसहारा बैंक, हाँ, जने के कोनो सहारा नाई है। बैठो, बैठो। नहीं, अब जा रहे हैं, समय आप नष्ट। ए! सुन लीन जाए साहब का कहत है। अब चलिए दूसरे गांव में चलते हैं, ये लोग नहीं कराएंगे। करवावे नाई है तो हमरे गाँव के यहाँ लूट के थोड़ो जा सकत हो। ए, तो सब कोई का देखत हो? ए बेसहारा बैंक जने कोनो सहारा नाई है। रुपया कितना कितना दी हो तो सब कोई? हजार, हजार, एक एक हजार रुपया देंगे। ए, चलो हो, चलो, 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 नहीं, चलो, पकड़ा, पकड़ो, पकड़ो, ए, पकड़ो, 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 ये गाँव में उतारो, उतारो, सब उतारो। उतारो, बैग उतारो। उतारो, लठिया देखा था। बैग उतारो, बुड्ढे। हाँ। अरे, ये लोग ने बीमा करवाया है, तो पैसे दिया, इनका बीमा हुआ है। तो करवावा है, वो तो हमहूँ जानित है, लेकिन जौन तो बतावत हो कि बेसहारा बैंक, कबो सुने हो? हाँ, कबो नहीं सुना था हो। ये बहुत यहाँ देखबे, चूतिया बनाए के लूटे। और ये पैसा लूट नहीं सको। सहारा बैंक की नई शाखा है। एक सहारा बैंक तो ये है। बेसहारा तो है। हाँ? बेसहारा बताओ है। बेसहारा कौनो ये सहारा सहारा नहीं कौनो। हाँ, ये मेरे गाँव वाला उठा दिया ना हो भाई। इनका रुपया वापस दे दो, बीमा हम नहीं करेंगे। इनका रुपया वापस। हाँ, रुपया वापस। हाय। हाय, हाय। अरे, सब आके रुपया, सब वापस करो। तेल पानी का। तेल पानी तो हमरे पैसा, तेल पानी ले आ। ए, मारिन देई का हो? अरे, अब रुपया लाओ। यहाँ ले लिया जाए। ए, अंगोछा ले ले, अंगोछा ले ले। अंगोछा ले, अंगोछा। अरे। हाँ, ले ले, अंगोछा। अरे, कलमिया निकाले, कलमिया। कलमिया, कलमिया, कलमिया। साहब, ये तो अंगोछो छोड़ ली नहीं। अरे, अंगोछा तो इसका है। जब तक कुछ नाजायज ना होई तोरे सबके साथ है, तब तक कहाँ आई तोरे सबके? रुपया जमा कर। अरे, का करी हो, गड़िया धरी हो इनके? हाँ? अरे, धरी नहीं, उठा ली ना, अरे, उठा ली, उतरो, पैदल जाओ। नहीं आएंगे, अरे, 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 रुको, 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 ए! नहीं आएंगे। हम आपके गाँव में नहीं आएंगे दोबारा। नहीं आएंगे। आप ऐसा ना हो भाई। हाँ। नीचे उतरो, नीचे उतरो, पैदल जाओ। उतरो, नीचे उतरो, उतरो, भर से गाड़ी खड़ी करो यहाँ, ताकि दोबारा कौनो गाँव में लूट फाट किया तो लोग ना कह पाओ। खड़ी करो जी। चलो, हटो। अभी तो बहुत गहरे में पहुँच गया था। लो चलो और खड़ी करो, लो चलो पछाड़ के और खड़ी करो। देखा दोस्तों, ये था इनका बेसहारा बैंक। देखो, गांव वाले ने इनकी गाड़ी भी रख लिया। ऐसा काम मत करना, किसी को मत सताना, कोई गांव वालों को। आज ये चालू कीन गा और हम फंस गवा गा। हाँ। अब चलो, कल से कोई बढ़िया काम कीन जाए और दूसरों को यहाँ समझावा जाए कि गलत काम न कीन जाए, नहीं तो कभी भी फंस सका जात है। हाँ। ठीक है?